वो हमका तोसी ना कुछ पर्सनल बात करे का है। करा। उ कहत है सड़ुआइन, हम तोरे ना दिल में रहइ चाहत ही। काहे, तोरे घर दुआर नाई का? सड़ुआइन, तू हमरे दिल के बगीचा के नाली, नाली ना माली बन जा, काहे कि हम तोसी बहुत प्यार करी, हम तोरे बिना रह ना पाउब। हमका छोड़ के कबो जाऊ ना, हमसे बियाह कर। अरे, का होता है? सोवत तो बाटेन बाप। मौका ये है, निकल ली फट से, मैं जाके जाऊँ। अरे, हट। का बा, का भला? अरे राम। का रे, हियाँ, हियाँ। का बा बाबू? कहाँ जात है रे, चश्मा उश्मा लगाए? कतो ना बाबू, गाँव में घूमे जात रहे तनी के। अरे कहाँ के करे ये घूमे जात हा? कौनो काम है, वैसे जात हा घूमे? ओइसन जात रहे, क्योंकि ये कोनो काम है ना। कौनो काम है ना तो का करे जात हा फालतू अनास? अरे बाबू, अब गाँव में न जाई घूमे यार, बतावत हा, का हम पैक रही तोरी खान घर में? अरे तो गाँव में घूमे जात हा चश्मा लगाई के? अब बाबू जानत नाहीं ना, घाम बहुत तेज है यार, बहरवा निकरित ना, अखिए चोन्हिरिया थी, तहीं एका लगा ली। यह जनरेटर सलेंसरवा डाल देब हम, और दिखाए लागे तोका। बाबू उल्टा सीधा बोलत रहत है। अब बतावा, घर में बैठे रह, कोनो काम होए, बाहरे निकरब, चार मनई व्यवहार बनाऊ, हारे गाड़े काम दइहे। अब खुदा न खास्ता अचानक तुम बीमार होइ गया, तोका लग भागे क होए, अपने गड़ियो तो ना बाटे। अच्छा, मतलब अपने कार्य का जौन है ओका नाही, और जौन गाँव घूमे खातिर समय बा तोहरे। बाबू, व्यवहार बनवे के चाहे, कुछ तो करे के पड़ी। अरे तो व्यवहार हमहू बना रहे, हमरे मौका क्यों नहीं काम देइ से? अरे बाबू, तोहरे जमाना के बात दूसर रही, हमरे जमाना में ना जौने लौंडा क कह दे, "यहीं खड़ा रह," यहीं खड़ा रही है। अच्छा, मतलब तोहरी खातिर कल्ला खा के खून दे दई है, चढ़वा दई है। यार बाबू, पता ना कैसे बोलत है यार। एक बात सुन लिया। का? जौने में जात हुआ कामे धामे से, जल्दी आया भर से। अब फर्जी कतो घूमे ठीको न परी। ठीक है बाबू, पर हमसे गलत इंसान ना पाउबे, बता देत ही। कौन तो चाहिए? ठीक है बाबू, जात ही, कोनो दिक्कत ना, ना आई जब समय से। का भाई कहे थे? कुछ ना कहे। बरबराने का थे? कुछ ना, हमका लागत तो तोहार कान बाजत है। कहत यह कि कौन तुहिन मार सही है? जबान लड़ाओ कि जा घर भाग यहाँ से। जब सुन लेत है तब का बार बार पूछत है? भाई छोड़े समय चली आओ जल्दी। ए बुढ़ऊ ज्यादा परेशान कर दे हैं, जब कौनो निकरे लागा टोक देंगे, जौन ज्यादा दिमाग खराब होए ना, कौनो दिन दे दे जौन अटे जहर के गोली खाए के निपुरिन जाइए। बहुत दिमाग। कुछ ना यार, घर में मूस बहुत हो गया, परेशान कर दे यार, ना यार, कपड़ा ला रहे यार, काट दे जौन। अच्छा, तो हमारे पास एक ही आइडिया रहा है। कौन आइडिया यार? हाँ, आइडिया यार, बहुत झंझटी रहा, जहाँ देखा फंसा देत है। फंसावे के नहीं। तब? अब की नंबर 1 के है। हे यार भैया, बता दे यार, नंबर 1 के है, जना काम हो जाए हमारे। कौन आइडिया है यहाँ पर? अरे यार, जौन तू टकलू क सड़ुआइनिया लिया के आए रहा बरसतिया में। का भा हो? कहा तो यार, तोहार सेटिंग करवा दी, नंबर 1 का एकदम। ओसी? हाँ यार। भैया करवा दे यार, तोरे गोड़े गिरते यार, भैया करवा दे यार, तोहार एहसान जिंदगी में ना भूलब। तू यार भैया यार, करा दे यार। गोड़े जिन गिरे भैया, हाँ। हम वैसने करवा देब, जानता है। कहो? हाँ। अरे यार भैया, हमरे लाज लागत है यार। लाज लागत है। अबे सेटिंग ना भा, पहले लाज लागत है। हाँ, पहले शर्माइन ले, कराउब बाद में। अच्छा, नहीं, नहीं भैया, यार भैया करा देते ना, हम तोका यार बियाहे ना अपने गाड़ी में बैठा के ले चलब दुल्हा वाली में। सही में? अरे एकदम भैया आगे हुआ, हम पीछे बैठ जब चले। चला ठीक है, आओ चला, लेकिन जैसे जैसे बताओ वैसे वैसे करे आए। ठीक है भैया, हम जैसे कहबे उहे करब, वैसे करब। चला ठीक है, आओ चला। हो जाए ना? हाँ यार, हो ही जाए। चला भैया। चला। का हो गए? अरे यार, कहाँ बाटी यार, देखाती ना है ना कतौ। अरे रुक बे, पगला जिन ज्यादा। का भा यार, यार? आवत यहाँ बोलाए ही। अबे आए ना बाटी? नाही। तो का कहा यार, पहले से बोलाए ही हम। अरे यार, यहीं रुका रहा, मतलब आवत यहाँ, हम चलता ही हैं। हे रुका यार, का हम अकेल रहब का हियाँ? हाँ, हमरे बड़ी डर लागत है यार, तू रहा ना सथवा। अरे यार, हम रहबे त यार का बतलावे बतावा, हम सुन न लेबे, शर्म न लागे बतावा तो हमके, और फिर कुछ बोलबो न करिहैं। बतिया सही कहत है यार। हम दूरी खड़ा होके लखत है, तू बतला ला, सेटिंग कइ ला अपन। चला ठीक है, पक्का ना बियाह हो जाए? हाँ यार। ठीक है, जा। ठीक है। लौंडा साला हमार एकदम लागत है निकम्मा निकल गया। एकरे तनिको सहूर न हो, जितने कह रहे भाई छोड़े के समय चला आया। चाचा। हाँ भैया। वो कहत ही? हाँ। तोहरे लौंडा के कमी फिर पाए ही। अरे कौन कमी पाया हो? पहले पैसा दे तबे बताऊ। अरे यार बताऊ बे यार, तू तो पैसे प उतारू है। नहीं, पहले पैसा देबे तबे बताऊ। हे तोहार भला करे, हना ले पैसा। जाना बैंक खोले ही। हाँ, तो बताई? हाँ। जोन तोहार लौंडो मतलब सढ़ुआइनी वो दिन लिया आए रहन है। हाँ, हाँ। ओकरे साथ वहीं पता नहीं ना कब कब बतियात रहन है, घूमत है। सही देखे कि ना? हाँ, अपने आँखी से देख के आवत है। ससुर के नाती कहाँ हम। हवा के खातिर बुलाया है। अरे, मतलब तोका सत्यम ना भेजे हैं? हाँ, नहीं भेजे। अच्छा, हमका तोसी ना कुछ पर्सनल बात करे का है। करा। उ कहत है सढ़ुआइन, हम तोरे ना दिल में रहइ चाहत ही। काहे, तोरे घर दुआर नाई का? अरे, हमार का मतलब है, हमरे घरव है, दुआरव है, बसरते ना एक्के मेहरारू कमी है, जौन तोहरे आए पूरा होइ जाए। अच्छा। हाँ, कहत है सढ़ुआइन, हमसे बियाह करबू तू? चला ठीक है, हम कइ लेब, लेकिन तहार पापा मनही? अरे उनके बुढ़ऊ तो चर्चा ना करा करा, तोहका एक दाना हजार दाना समझाए यही कि वो बुढ़वा के अगर बीचे में हमरे तोरे बियाह के दखल अंदाजी करिए ना तो उनका गोली मार दे। उनके चक्कर छोड़ा, जानते नहीं आप, 2-4 साल के मेहमान और रहा बस, ओकरे बाद हमरे तोहरे राज रहे। चला ठीक है, हम तो शादी कइ लेब। सही में सढ़ुआइन, बस यहीं रुकी रह तू, हम 1 मिनट में आवत ही आए। ठीक बा, जा। हम कहत है सढ़ुआइन, तू हमरे दिल के बगीचा के नाली ना माली बन जा, काहे कि हम तोसी बहुत प्यार करीत, हम तोहरे बिना रह ना पाउब, हमका छोड़ के कबो जाऊ ना, हमसे बियाह कर। अरे, का होता है? अरे बाबू, तू कुछ ना होता, का होता हियाँ? ये करबू तू? का हम करता ही? यही खातिर घर से निकरी हा तू? ये करे खातिर घर से निकरी हो? अरे बाबू, हमार बाबू, चाहत ही हम हुआँ मिला ये व्यवहारिक से। धक्का सारे। अरे बाबू, छोड़ दे, हमार गलती नहीं ना हो। हमार गलती नहीं ना। बाबू, हम कुछ ना करते, तू ही बैठ के सोता रहे, थक गए रहे। कमल का फूल लाइ दे दे, गुलाब के दे दे। अरे नहीं के। बाबू। हाँ, सारे आदमी मोटा हो गया है। ए बाबू, छोड़ दे, गलती हो गया, अब ना करो बाबू। बैठ, बैठ, बैठ। अरे बाबू, भाग, भाग। जब देखा बुढ़ऊ बहुत मारत रहत ना, हमेशा बहुत हाथ छूट गया। का हो गए, नहकार दिस का? नहकारिस ना यार, हमरे बाप पहुँच गए, हुआँ हमका मारे लागे ने यार। बताओ, ऐसे मार खात रह के बियाह भी ना माने। बात तो सही कहत है यार। अब यार हमरे एक बात ही ना समझ में आवत है, हम जौन काम करते हैं हमरे बाप का पता कैसे लाग जाता है। हमका लागत है ना, अपने दोस्त में से कौनो दोस्त गद्दार है सार। सही कहत है, जौन होए बहुत चिरकुट मनई होए। अब यार बतावा, ओसी साले देख नहीं जाता हमारा घर बसे ना। सही कहत है, अबे मिल जाए ना बहुत मारी ओका। हाँ यार, तू ही साथ देत रहे जौन आटे यार, अब की जे होए ना, तेका पता लगाउब हम। अब मिल के मारे होए दोनों जने। और का, देख ले, हम तो मान लो तहार सेटिंग करावत रहे, तो कब हुआँ लियाई गए ना। हाँ यार, तू तो हमारा भला चाहत है, पर पता ना कौन आज साला ई हरामी हमारा घर बसे ना देता है। एक मिला हो सकत है यार। कौन? भगत टकलहू। टकलहवा? यार, शक तो हमका वही के ऊपर होत रहन पहले से, बसरते अब कंफर्म ना रहन, रुका तब उनका बुलाए कंफर्म करब तब। ठीक है, चला तू आए। हाँ ठीक है, पहले अबे बाबू आवत है हमरे जौन आटे घरे मिल जाई एक दाँय तो। जा, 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 जा। अरे नहीं के तोहरी जाति हमरे निकुरा माछी बैठे। कहते बाबू लावा हड़ाई दी। हड़ाई देबू अबे तू। का हो यार तो का हमार का करबे रहत है? बाबू तोहरे का करते बाबू, आज गलती हो गया। सारे नहीं के तू अबे कैंची काटत के हा। कैंची ना काट बाबू। कहाँ कहीं रुक जा ना, पाँच जाऊ आज का तो हम। बाबू छोड़ दे, आज छोड़ दे बस। अरे तो का हो क्या है? कुछ ना भाई बाबू। ससुर नाती हमार नाक कटाव दिया तू। बाबू हम नाक ना अरे तो सारे कहत है। तोहार खाना पानी जुगाड़ हेरत रहे बाबू। कौन जुगाड़ आटे हेरती है? अरे बाबू, आइ जइहें, बनइहें, जौन आटे बनइहें, चुरइहें, खाबे ना। उनसे हमसे ना मतलब है, का कहि गऊ हो? का कहि गऊ तू आज हमका? ये कह गए जाते गाँव घूमे। अखिया में झूठ डालत या, डाल दे मुहना में, हिला दे बस 10 दाईं आप तोका हम। बाबू छोड़ दे, आज गलती होइ गया, आज के बाद गलती न करब। बाबू उनका देखबो न करब, अगर जात रही जौने रास्ते के ना, उ रास्ता बदल देब, अगर आँखी के सामने बंद करिए ना, आँख बंद कर लेब। ओकरे बाद का कह रहे तोका? भैंस चरावे क्यों नहीं आई जाए ना? कह रहे ना? कह रहा। तब कहाँ डाल रहे अबे तक का? बोल। उन्हीं चक्कर में रहे हैं, ठीक टाइम ना आया। उन्हीं के चक्कर में रहे तू। साले नहीं। बाबू छोड़ दे। भाग साले यहाँ से। चोरकट। मारा साला जीव भी आ गए बाटे। ओ, इतना कौन सा आफत फाट पड़ी जौन कहीं तुरंते आवा? अरे यार, हमहू के ना पता भाई, अब पता ना कौन आफत फाट पड़ी है इनके ऊपर। अरे, ऐसा फोन, मतलब, बुलाएन इतना तगड़ा कि जल्दी पहुँच जा, अब अपना अबे गोला हम। कौनो कामो न करे दिए। हाँ यार, हम छेड़ी चरावत रहे। अपना बिगड़े। ए, हटाओ बे, गोड़ हटाओ, दिमाग बहुत खराब है, गोड़ हटाओ। जानता, हमारा दिमाग बहुत ज्यादा खराब हो चुका है, हमारा मूड़ो बहुत पिराता है। ऐसा करा, दारू लावा, आज हम दारू पीब। दारू पीबे? हाँ, आज हम दारू पीब, बाप से हमका जीव उबिया गया है। ऐसा बाप भगवान केहू न दे। जब देखा यार, मारे रहत हैं, खुदे ना चाहत हैं यार हमारे घर बसे। बतावा, उनका पतोह के जुगाड़ करत रहे, बुढ़ाई दाईं बैठ के ऐसे खाए, पर जाए हुआँ मारे लागे। भगत, कतो हेमा तो हाथ हाथ ना, हमरे बाबू के सब राज बतावत हा तू। अबे तोरे बाबू हमसे मिलबे ना करते न कुड़िन। ये जानता बे? हाँ। ये रुक, हम आवत है तनी से, हैं? तू रुक, ऐसा करबे, जाता है, दारू लेके आओ, भाग, तुरंत जा। दारू लाओ जी। हाँ, जा, आज हम पीब। पैसवा देबे? जा, अपने लगे लगा ले यार, भाई, यहाँ ना, जब हो जाए देब, जा। बुढ़वा जीव उबिया गया है हमारे। हाँ, दोनों मिली चला गए। एक तो दारू लावे भेज दीन। ई सत्यमो का करे बार बार निकल जात है। कुछ दाल में काला है, चली देखी बताई इनका हम आए। ए काका। अरे यार, का बा चौंका देत है फालतू? तोहार बेटौना ना एक गलती फिर करता है। अब का भवा का? पैसा दे तो बताई। अरे तई बताऊ बे यार, तोहका पैसा पैसा लाग रहा है। नाहीं, पहले पैसा दे तबे बताऊ, मान ले बता दे का थी, ना दे तो। हाँ यार, एकदम बेहुदा मारी, हाँ ना ले पैसा। हाँ तो आज दारू पिए जाता है। कहाँ हो? यहीं अपने कच्चे वाले तिरावा पे। एपा वाले कोपा? एपा वाले। उनको तो बताई उनका आज हम। और जानते हैं? हाँ। और बहुत तगड़ा गुस्सा ना हुआ तो ढेर उल्टा सीधा बोलत रहे हैं। काहे का? अब पता ना एक का हो? एके मतलब तू ही लीपे बैठा है कुल न? ना भैया, हम इनके लगे बैठा है लीपे ना। अरे यार, तो एके मतलब जौन हम कुछ उल्टा काम करी तो आज तू हमरे बाबू बतावत है। उल्टा कहाँ करे? तू तो नीक करत है। देख ले, खुदे बोल देन ना, उल्टा काम करी थे। अरे बाबू, पहले बात सुन ले, हम बताई। या भाई साले, मारत यार का, लगता है चांस जिए ना देबे साले तू। सुनबे ना यार, यार उल्टा सीधा बता देते तो हमका मारे लागत है। का सुनी तो हाँ हम साले। ए काका, धीरे चिल्ला, नहीं जीव निकल के। अरे तो का जान से हमरे चाहे चीज से नहीं मतलब है। तू अब काम कर जा। अब तू चला जा, ये दिमाग ना खराब करे, जान लिया। सबसे हरामी दोस्त तू ही ना है। ओके कौन गलती है? ओके कौन गलती है? बता। कौन गलती है बता रे? कुछ ना गलती है उनका। मारा में निकुरा भरता हुई साले तो है। जा। दिन भर में 50 गलती निकलती है तो है। बाबू, ये नहीं सब करावत हैं गलती हमारी। हम कराए है, हम कराए, देख ला। ए कहीं ना रे, कूदे में कूद जाबे। हाँ, कूद जाबे। ना है। चलो वहाँ का कौन गलती है इनका? ए, चलो वहाँ इनारा कूद जा। हम कहाँ इनका कौन गलती है? कोनो गलती ना है, छोड़ दे बाबू, आज के बाद इनके साथे ना जा, कोनो गलती ना करब। गलती ना करबे? ना करब। कान पकड़ जल्दी। ससुर के नाते हमार काहे कान पकड़ती है? अच्छा, पकड़ ले बाबू। उठ बैठ पहले। उठाओ, बैठावा ना बाबू, बेइज्जती होइ जाए, जौन इज्जत बनी है, बनी रहे दे। आज के बाद कोनो गलती करब ना। हाँ, तो गलती ना हो चाही। ना होए बाबू। जा भाग भाई, छोड़। निकल जा, लखा जिन पिछौड़िया, हमका बता देते ही।